आओ हो कन्हूलाल भैया, आओ। का भा हो? हाँ, यही बेर काहे बैठा हो? कौनो तकलीफ? अरे, घर मा बाता कहानी होइ गए, दुइ परानी मा नोक झोंक होइ गए है, और का होइ गए है? मुँह लटकाए बैठा हो, जा बात परी। अरे, मुँह लटकाए नहीं बैठान भैया, मुँह लटकाए नहीं बैठान, हमरे ऊपर जौन बीतत हो का हमीन जानी थे ना। ऐसा कवन बात होइगा जो हमरे बतावे लायक नहीं है? हमसे तो बताओ, का भा है? अब का बताई कि जौन कब्बो नहीं सोचेन हा, तौन रूप उनके देखा हम। हाँ, धन्य होइ गएन हम, धन्य होइ गए। तोहरे मेहरारू से तोहार झगड़ा होइगा? ओहो, तो मर्दे मेहरारू झगड़ा केकरे नाई होत है हो? कहबे तो कहबो, कन्हूलाल गलत कहत है, लेकिन बात जान लियो, दुनिया से जीत जइहो। हाँ, लेकिन घर से हार जाओ। हार गएन भैया, चैतराम के पूत का निकरत घर से अतरा अनाज लिहे रहे, रहा वही 4-6 किलो। हाँ। के बर्दाश्त करी? तोहरे घर के मेहरुआ पे खबरीलाल दुल्हन एमेर का करे, बर्दाश्त करबो कन्हूलाल भाई? तो हमरे कस के बर्दाश्त हो? एक बात जान लियो लुटावन, हमका विश्वास नहीं है कि तोहरे मेहरारू है मेरी। हाँ, हमका नहीं विश्वास है। तूसे कौनो भूल होई गए, गलतफहमी में ना रहो। हाँ। कौनो लाठी नहीं मारा उनका, और ना कौनो उनका घर से निकाल दिहन है। रिसिया के अपने चले आयन है, हम यहाँ बैठन है। यह करम देखो, ये हमरे मेहरारू का धुआं लगावत है। अरे दादा, ये पूरे गांव में जाए जाए मेहरुअन का रास्ता देखावत हुए, सही दिशा बतावत हुए। हाँ, कब्बो कोई का अनीत नहीं बताई हुए। उनका बतावत हुए घर का अनाज बेचत ही। वाह, वाह रे लुटावन। सोचित हमहू है कि जे गांव में जाए जाए मेहरुअन का शिक्षा दियत हुए, जे सबका सही और गलत के पहचान करावत हुए, उ एहमेर नहीं हो सकत है। एक मना हमार माने के तैयार नहीं है, कन्हूलाल भाई, तुमसे कहित है, एक मना हमार माने के तैयार नहीं है। लेकिन भाई, बड़ा गलत भा। अपने आँखी से देख लिए ने जौन चीज, तो हम कसके न मानी? मेहरारू झगड़ा की नहीं, उनका आप धुआं लगावत। हमका तो लागत है, सुन लियो, चैतराम का लड़का कौनो चाल चले हो। हाँ, और लड़े ना था तू दुई परानी। अरे वहका पकड़ के कलपटियावे चाहिए तू का, और देखत चाहिए कि का रहा वहाँ। का करी भाई? अब्बे का हवाल सुनो, हमसे का कही सुनो, हमसे कही कि समोखन चाचा ये मेर मंतर जानत है कि चाहे गिट्टी ले जाओ, चाहे मौरंग ले जाओ, वो चीनी हो जात ही, वो झाड़ देत है। तो अब्बे कही सी। सही बात है। तूसे झूठ बोलबे हम? हमसे कहिस, लिहे कुछ नहीं रहा। बस वही हमसे बताइस, कहिस कि दादा हो दादा, हम गए रहा समोखन चाचा के झरवावे और हम 4-5 किलो गोहूँ लेके गए रहे, वो चीनी बनवाए लाए हैं। हमसे कहिस ई चैतराम लड़कवा। चैतराम पूत कहिन तूसे? हम दौड़े दौड़े गए समोखन के, समोखन से पूछा, हम कहा आए हो समोखन, अस कवन मंतर सीख आए हो तू? कहाँ सीख के आया हो दादा कि गोहूँ लाऊ, चाउर लाऊ, वका तू चीनी कइ दिया था? समोखन बोलतो तो ज्यादा है, हो सकत है कहूँ बतवाने होए, वहाँ गवा होए, तुसे कहिस होए। हो सकत है तुका दुई परानी का लड़ाई होए तो मुँह बनाए ना बैठा रहो लुटावन। हाँ, जाओ खाओ पियो जाए। अरे खाए पी लेबे कन्हूलाल भैया, एक दिन ना खाबे पीबे तो कहूँ धुरिया धाम ना चला जा। पेट वैसे भरियात है, तनी तनी बात खातिर जब कोनो लफड़ा हो जात है, कोनो नोक झोंक हो जात है, हे भैया, भूख प्यास सब चली जात ही, और भूख प्यास चली गए। मेहरारू से मुँह फुलाए का है, यहाँ बैठा है दादा, मर्दे मेहरू केकरे झगड़ा नहीं होत है? उठो। अरे चला जाबे, अभी बैठा है, थोड़ा मन शांत हो जाए, अबे चला जाबे। हम कही था उठ जाओ लुटावन, जाए लगे, या मुँह बनाया है। दादा रे दादा, कौन मेर होई जाओ तू? अरे चला जाबे अब्बे, तू जाओ आपन, हम चला जाब। बड़ा चढ़ा भाई हो, तोहार तरो बात न मनबे। हम सुनी ना कि दुई परानी फिर लड़े हो, या का जान लियो। ना मनी हो भैया, उठे के परी हमका, ठीक है, जाई। जाओ, हाँ जाओ, या जाओ खाओ पियो जाए। चले कन्हूलाल, चले कन्हूलाल। ए, इधर ताको हो, ए, हमका ताको। गुब्बारा आस मुँह फुलाए ऐसे बैठी रही हो। हमार मुँह ना खोलवाओ, नहीं तो हम देखो, हम यही मेर बोल देबे कि भस्म हो जाब। एको जान लियो, हम मुँह नहीं खोला चाहिए। उधर मुँह किहे, इधर मुँह किहे, निहारा नहीं चाहत ही। का कह डारा है? का रही गा जौन तू नहीं बोले हो हमका? कुछ छोड़े हो? ऊपर से आवे, ये मेरे का तो गुब्बारा आस मुँह लागत है हमार तू का। जवन देखा है तवन बोलन है, मुँह फुलाए के ना बैठो ज्यादा। आपन गर्ज रहा है तो मर्दन का यह मुँह चंद्रमा लागत है हैजा पकड़ा वही मेर मर्दन का। तू का नाई कहित है। बहुत मुँह फुलाई हो। दादा, का का नाई कहि डारे हो तू। ए, बहुत सही, बहुत सही। 17 साल हमरे तोरे बियाहे गौने क होइगा, तोरे दुख मा सुख मा सब मा तोहार साथ दिहन, साथे रहन दादा। एक काम करेउ, हमरे सामने झंखेउ ना, वैसे बड़ा नीक कइ डारी हो। जवन किहू तवन बहुत नीक किहू। भांवर घूमे हो हमरे साथे, हमरे बाते विश्वास नाई है। यहाँ ठेलुआ कह दिहिन, उनके बात मान लिहो तू, ठेलुअन चक्कर मा परि गयो तू, यह लायक भयो। कुछ बनायु चुनायु? कुछु नाई किहन, कुछु नाई किहन है। अभी तक कुछ बनायु नहीं? कौने हौसला से जाई चूल्हा बारी, कौने हौसला से जाई आटा सानी, कौने हौसला से जाई चाउर बिचारी, छोड़ी अपना ली लियो तूका खवाई। तो अब आया है लुटावन, तूका चबाई लिए। कुछु करे के मन नाई कहत है, कुछु करे के मन नाई कहत। चलो हम विश्वास ही कइ लेई कि तू यही मेर नहीं हो, तब यही मेर किहे बैठी रही हो। कब के गए हो घर छोड़े तू दादा, तनी भर हवाल लिया ना आयो कि हन कि मरि गयन। अरे रात गए बात गए, तू का कहा रहा? ठीक है, जौन देखा तौन कहा, तब अतरा खैयस काहे किया? क्या नहीं देखा आयो कि असना हुए, बात लाग गए हुए, कहूँ छल्लम लटक गई हुए, यहाँ सोच के तो नहीं ताके आयो। सादा पानी तक मुँह का नहीं गा, यही खैयस मा। तू बैठी हो बढ़िया। नीक नीक बोलो तो बोलो, नहीं तो बैठी है, नहीं चली जाई। कहो तो दूसरे घरे जाके बैठी। हम चाहित है भाई, यही उमर मा हम परदेस न जाई, नहीं घर दुआर छोड़ चला जाब, होइगा बहुत अब, घर दुआर छोड़ चला जाब। अरे खूब जाना, खूब जाना, का राख्यो तू, का छोड़्यो तू, का जतइबा अब? सब कुछ तो जताए डार्यो, सब कुछ तो बोल डार्यो। का करी? ले आई, चले जाई दुकानी से अगरबत्ती ले आई, कपूर ले आई, एक ठो नई माचिस खरीद लाई। हाँ, उतारी तोहार आरती, आरती उतारी तब शांत होइहो महारानी। ए, मटकत हौ तू, मटकत हौ। अरे, हम कब्बो तोहरे बाते बुरा नहीं मानन। जौन रहा होई, तौन खाए लिहन होई, जौन दिहो होई, तौन पहिर लिहन होई। कब्बो तूसे करकच नाई किहन, लेकिन तू तनी भर नाई सोच्यो। जाओ, कुछ छुन्न मुन्न कराओ, हमरो मुँह का चला जाए, तोहरो मुँह का चला जाए, देखा जाए। बिना खाए पिए तो चली ना, चाहे घर मा बवाल होए, चाहे करकच होए, चाहे मरगी होए, चाहे हरगी होए, कुछू परत है। तो ई पापी पेट का पाले के परत है, ये वहाँ कुछ डारे के परत है। तुहू डार लियो, हमहू डार लियो, जाओ बनाओ जाए। हम कुछ ना करे जाब, कुछ ना करे जाब, हम बैठी हैं। हाँ, एका जान लियो। जेके भूख प्यास लाग होए, ते जाए अपने बूते कई लिए। हाँ, भगवान हाथ गोड़ तुहूँ क दिहा है। बहुत साल से खवाएन बनाएन, वह कहे प्रतिफल पाई गएन, ओ हमार मालिक, पाई गएन। अब जब तू फैसला कइ लिहो, सब वारा न्यारा होइ जाई, तब हम अइबे द्वारे, जाइत है, आराम से बैठी रह। अब हमरे बस के नाई है। ई हम घर के चूल्हा, चौका, बर्तन सब कई के, कपड़ा लत्ता छाड़ के, दिन भर सती होई के, रात का 10, 10:30 बजे कहूँ हम बिस्तरब जात रहे। परे रहो तू वैसे, और परी रहब हमहू वैसे। अरे, रोऊ तू, रोऊ, रोऊ। हमार कुछु करबे तो छछंद लागी ऐसा ही तू का। हाँ, ऐसा ही तू पथरान हो, तुहार करेज नाई रहि गा ऐसा ही। लई गे वह मरी कटऊ चैतराम लड़िका। चुआऊ मुलक्का महारानी, चुआऊ। चुआऊ, जाइत। अरे जाओ। ओहो, मटकत हौ तू, तू बिरावत हौ हमका।